लागी ना, तबे हम ना कहेंगे, जब जरूरत पड़ जाए। हेलो। ए, सीढ़ी झाड़ू लाके बटोरा है। लेके झाड़ू को। भर देगा बटोरा। ऐसे वाला। अबे बुझ जाए। का चीज भैया? हल्ला बटोर दे। नंबरवा यार सेव ना है ना। का भैया, ई का कइ जावत है? भट्ठी उट्ठी के बनाए जावत है? अरे यार, आज जाना ना हमें, भंडारा हमरे किहाँ बाटे। हमका नेउता ना दे है ना? अरे पड़ोसी नेउता ना दीन जात। हमका नेउता ना दे, हम कहे कि ये कौनो कारखाना खुलवावत है। अरे कारखाना ना यार, हमें पूड़ी निकरवाउब। अब आ कराही धरे, ई कराही में पूड़ी निकरवाउब, पड़ोसी तो बगल में रहबे करत है, जान जात है पूड़ी है। तो मतलब कि हमका नेउता ना दे है? नेउता ना दे ही यार, तो का करी, आया हमरे घरे बगली है यार, आया खाई जाया। गद्दारी करता है करे मतलब? यार हमन कौन गद्दारी करे का है? नहीं, गद्दारी करता है तू। सबका नेउता दे गया, हमका ना दे, हम ना आउब। तू खा लेबा यार, हमार खत्म थोड़ी होई जाए एक चुप जे। अब वो ना करा तोरे खिया खाए। अरे हम तोका देतो ना, अपने पड़ोसी कैसो ना दीत नेउता जल्दी से। हमार पड़ोसी वाले बड़ा हरामी है, लड़ाई कर लेंगे, तू देबे, तोरे घरे वाले हमारे लड़ाई करे, हमरे घरे का बात लाठी चलाए, तोका दे दी, ना देबे जा। एका, ठीक है, तू गद्दारी करा, हम देखी थी। गद्दारी का? देखी थी हम, जा। अनुवादी न करही है यार, हमारे का बिगाड़े है, अपने पापा बुलाओ, तुम्हारा वो करी है तोका। जा बुला लाओ, जा। का? देखता करे त है, करे दा, बस आराम से देखा, बस ललचियाबा आज। आज जानता है, मटर पनीर बनवाए, सूखी सब्जी, पुलाव, आलू, चाय, बहुत चीज बनवाए ही। और बढ़िया पूड़ी निकलवाऊ, और तंदूरी वाली रोटी बनवाए, बुलाए, तगड़ा में। देखता है, माटी वाटी बराबर कइ दी। अब एकदम सिंपल में बढ़िया पूड़ी भी लाऊ। तोका दे देबे, हाँ, टेंशन ना ले, हमरे के यहाँ खाई जाए। यार, करहिया लाओ, चेक कैली का, पहले करहिया दे दी। ये पकड़वा लेता है करहिया। कैसे यार पकड़वाई ली? हमको नेउता ना अपना दे यार, कैसे पकड़वाई ली हम? अरे यार भैया, तोका बहन तो बतावत ही नेउता है हमरे घर। आज खाए का, आज बतावत है। वो आए ना होई तो बतौबो ना करते, ठीक है ना? अरे गद्दारी भाई, करता। आई तबे यार, सब घर तोरे। हाँ, वो खा गया तो वो आउते बस। बुलावा जात है कि कवर से सेवराइन चला जाई बुलावा, जब मन का तब खाए। पकड़ा लेते यार, खिया ना जाबा। चला ठीक है, तो आ बात ये पकड़ा ले। हाँ, कतो लड़ाई वड़ाई करबे, बुला ले, हम आई जाब, टेंशन न ले। काहे बहुत बड़ा गुंडा हवे यार तू? अरे, पूरे जिला का, उत्तर प्रदेश का गुंडा है, जानते ना, बहुत फेमस। वो का हम जानते हैं, फटी चड्डी है यार। अरे, फटी चड्डी देखे में जैसे देखात ना, ना कौनो चीज ना, वैसे ही जैसे मटिया लगाए दी। बस करा, सुन रहा है, होइगा। अरे यार, बढ़िया से बनावा जात है, कौनो ऐसे थोड़ी ना। एगो आज का तलबा? तोरे मम्मी के तल देबे, ज्यादा करबा तो। तो वो बैठा के एमा तो आए, उ तरवा सेक दे। उधर पापड़ बना खाई जाब, ठीक है ना? तो चुतरवा हमारे साथ बा, हम तुहिन का सेक दे पूरा तहा परिवारवा खानदानवा। जान ले। करावम का मटिया डावता? अरे तोहरे ना डारत है यार, तोहरे पिराता ज्यादा। पुड़िया खा बे ना, ज्यादा लड़ाता है, बहुत ज्यादा बोलता है। चाहे आया चाहे ना आया, ये भागिन जा तबे मूड़ खाया, मैं इतने बचिन जे। तोर के कहू ना आए जा। जा, ना आए तोरे एक जने का आए का हमारे न चले, बहुत चले, जा। तोरे के पूड़ी बेलाओ ना, जा भाई, जा। तोका कहबो ना करा, तोरे दीदी के कहबे। टेंशन न ले, जा। निकल ले जितना जल्दी हो। ना जा तो जैसे। ना जा, हमार कौन मूड़ पिराता, हम अपन काम करते हैं। टेंशन काहे लेता? चाहे जा, चाहे ना जा, हमसे का मतलब है, हम अपन काम करते हैं। हमार कौन मूड़ पिराता, चाहे जा, चाहे ना। गार्ड होए खुदे जाबा। हाँ, तोरे के खाए ना उबे बा। अरे तोका बोलौतो ना, ना जा, यहाँ चला जा, ना तबे ये जोन करत है ना लपसिया, ये घोर देबे तोका। साले जाने कहाँ का पड़ोसी ज्यादा इनके चुनचुनी बरत है, जब जब नौता हमरे हियाँ पड़े तब आ जाइहैं साले।